कहो मंथैला, मने कल्हिये से तू हमरे ऊपर कर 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 नाधे रह्यू कि हमरे भाई के बियाह बा, तोहार चलक मन नाई कहत बा, चलक मन नाई कहत बा। और जब हम आज सुबेरवा से तैयार होइके बैठा ही तो तोहे नाई तैयारी होए पावत बा 4 घंटा। सुबेरवा से तोहार लाली और लिपस्टिक लागत बा, देखित बाटे। अबहीं तक तू नाई निकल पायू, 12 बज गए और ट्रेन के समय होइ गए, अगर छूट जाई तो हम फिर जाबो नाई करबे, का जाने रहू। का तोहार छाती फाटत बा, काहे इतना चिल्लात हो तू, आय? मने हमरे भाई के बियाह बा तो हम वैसे चल दी बिना तैयार हुए? लली लिपस्टिक न लगाई, देख नाई जात बा, बड़ा खरीद के लाए तू दे दिया, थोड़ा इतना चिल्लात हो। शांति बनाए रहो, बस 10 मिनट हम लागी, हम तैयार हो जाई तब आइब बा। एको शब्द बोलेउ ना, नहीं हमसे बुरा केउ होई नहीं। हाँ तो मंथैला, अगर ट्रेन छूट गया तो फिर हम जाबो नाई करब, तू अकेले जाए तब जैसे मन कही तोहार। दादा चला जा दादा, मामा के बहुत लेट होत बाटे, हमें तनका हुआँ नाचे वाचे के बा दादा, डीजे उजे लागी सुनन है। ई कवन लड़िका हो रे मंथैलवा? मने तू अपने लड़िका वड़िका भुलाई गयो हो, यस तोहार बुद्धि भ्रष्ट होई गए बाटे कि खर्चुआ के नहीं चीन्ह पावत हो तू। दादा हम खर्चू होई, खर्चू। का रे खर्चुआ, बियाहवा तोर बा कि तोरे मामा के रे? इतना टोपी टापा लगा के तैयार होई गया है, और इतना पैसवा तो कहाँ से पाए है? तै तो और हमें दुखी कइ दिहे मार के एकदम। तबे हम कही हमारे 1000 रुपयवा का होई गए, हमरे कुर्तवा में से किए निकाल लई गए। ई तो सार और दोनों माई पूत मिलके ही हमें एकदम से भरभष्ट कइ दिहे हैं। अब खर्चू पापा ऐसा है, शांत रहो, एको शब्द बोलो ना लड़का के हमरे। मने ओकरे मामा बियाह हुआ तो तैयार होना हुए, ढंग के कपड़ा ना पहने। तोहार देख देख छाती फाटत बाटे, तू कहो कि हम नाई लेब, उहे पुरनके पहन के चलब, तो तू बचाओ, लेकिन हमरे सब पहिने बढ़ब। अब तैयार होइके तब चलब। खर्चू रुको 5 मिनट, हम तैयार होइके आइब तुरंत। देख रे खर्चुआ, बुलाओ सारे जल्दी, नहीं ट्रेनवा छूट जाई तो तोहूँ यहीं लटक जाबे ऐसे। परा रहबे, हम लेके जाब नहीं। तैयार होई गो मम्मी, तैयार होई गो, चलो चला जाए। हाँ चलो खर्चू, चलो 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 जल्दी करो, चलो इनसे लेके। तैयार तो भइउ मंथैला, लाली लिपस्टिक लगा के एकदम चमकत हो, जान पड़त है कि बियाहवा तोहरे बाटे, तोहरे ही सथवा होई बियाहवा। चलो जल्दी चलो निकरो। तैयार होई गए तनके तो तोहार छाती फाटे लाग दिया। का एको क्रीम लिपस्टिक लाग दिहे ना हो, बोले हो ना एको शब्द, का जाने रहो खर्चू के पापा। ना यही तोहार इज्जत हम बनाई देब, ओकरे बाद तब लेके चलब तोहे हम। अब यह सहाय अगर दोनों जने 4-6 मिनट और लड़ो तो हम जाए एक ठो चश्मा खरीद लाई तनिका, तो देख लड़ो दोनों जने तो हाँ आई देब खरीद के। खर्चुआ रुक जा, कहूँ जाए ना, फट से टेम्पो रुकाओ, तुरंत निकले के बा, ट्रेन के समय होई के बाद सारे छूट जाई तो यहीं रह जाबे घर ही तय। देखत है कि नहीं वैसे तो सुबह से मूड़ चाटे हैं हमार। ठीक है, चलो तब चला जाए, चश्मा नाई खरीदब और का, वैसे चलब। भैया, ये वीडियो यहीं एंड होत बा। साले के शादी पार्ट 2 कल आप सबके देखे के मिली। अब इस शादी, अब यस मेहरारू आप सब अपने जीवन में कब्बो नाई देखे होबो। ई शादी दुनिया का अजीबो गरीब शादी हो भैया। आप लोग एंजॉय करो, स्वस्थ रहो, मस्त रहो, खुश रहो।